कब से खोक खोक करे है, तोरे कुकुरैया झांसी पड़े का? नाही बचवा, हमरे टीबी भा बाटे। का टीबी अपना लगे रखे, लगाओ कार्टून देख जाए। बचवा, एक काम करता, जाता एक लोटा पानी ले आवते। रोज गोड़ मिजवा लेते, 1 रुपया देता, हम ना लेके आउब। जा ले आओ, अब ना लेबा ले उनचूस। मर जा सारे, तब हल्दी तेरा ही होए बे। रुको सारे, तोका खियाई पनीर पूरी। खो खो करे बुढ़ऊ, मुँह में बीड़ी पिए जाता। मर जा बुढ़ऊ, तू मर जा, वाह। का हो, सब खानो खाए ले गए, हमका खानो दियो, सुबह भूखान बाटी। खनवा जब रहे तब देब ना, खनवा कुल चुक गए। अरे भगवान, काहे गुस्सान बाटू? गुस्साई वाली बतिया है, तोरे बड़के भई के लड़के कुल गाड़ी के जाते हैं अंग्रेजी मीडियम में, हमार लड़के बेचारे सरकारी में पढ़ते हैं, पढ़ पढ़ गोबर गणेश हो गए हैं। अरे पढ़त तहन ना, कतहूँ पढ़त हन ना। ऐसे कैसे पढ़ते हैं? अगर भिया हमार लड़के ने गाड़ी के नहीं गए, हम नैहर चले जाए बैग भर के बस। अरे तू नैहरे जिन जा, तोहार लड़के बच्चा गाड़ी नवा लेम जाही। बात का है? एक बात पहले बता देते, जौन तोहार बड़का भइयो ना बे, बूढ़ो पूछ ली माटे, कुल रुपये पैसे लाई लेत है। रुको, हम अब्बे जाते अपने बड़का भइया से बात करत बाटी। हाँ। तेरा चौ चिंता जिन करे। जा, जा, आज का बटोरो हो जाए। हाँ, जा। जात ही। जा। मन, मन, तीर मन, तीर मन, मन। यार, तोरे कुछ सहूर अहूर बाग नाई? तोर चाचा हन, गोड़ ओड़ धक प्रणाम करे के चाही। कबो मिठाई खियाए, हाँ? अच्छा, चल हट, बताओ तोर पापा कहाँ हैं? हाँ, यहाँ जमीन लेता ना। पता न का का संस्कार दे दीन हैं। तोरे बहुत संस्कार बा। साला, यही बार सब्जी कुल झुराई जाता है। भैया, हम तोसे कुछ जरूरी बात करवा सर है। हाँ, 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 बोला, कौन जरूरी बात है? एटीएम मशीन में बताओ कितना पैसे है, खरखरा गिन देब। नहीं भैया, पैसे ना चाहिए, हम चाहत रहे अपने लड़कियों को अंग्रेजी मीडियम में डाल दी। काहे, सरकारी में सही नहीं पढ़ाई होत का? नहीं भैया, सही पढ़ाई नहीं होत है। हमारो लड़के पढ़े पाँच तक, छठवीं से पढ़े अंग्रेजी वाले में। नहीं भैया, हम सोचत रहे अपने लड़कियों को यही सलो डाल दे। साफ साफ तू बताओ का चाहता है? हम चाहत है भैया, हमारे लड़के गाड़ी वाले में जाए के चाहिए बस। सब गांव समाज वाले देखत हन, कहत हन, बड़के भैया के लड़कियों अंग्रेजी मीडियम में जाता है और छोटके भैया के लड़कियों सरकारी में जाता है। भैया, हम चाहत ये हमारे लड़के गाड़ी वाले में जाए के चाहिए बस। चला ठीक है, जब तार ये जिद है तो हम देखत ही और गांव समाज के देख आदमी आगे नहीं बढ़ पावत। भाई, तोसे एक खबर बात करवा सी रही। हाँ, हाँ, बोला, कौन बात है? आज कुल बात हो जाए चाहिए, बोला। ये जौन खेतिए बारी है पूरा, आधे आध हमहू दे देता, हमहू अपन दुई पैसे कमाई। काहे, एक नहीं हो पावत का? नहीं भैया, हमार धारे एक में जमबे नहीं करे। कहीं इसको साफ साफ तोके बंटवारा चाही। हाँ, हमें बंटवारा चाही। और एक बात और सुन ले, बाबू जितना विधवा पेंशन पावत हन, वो हमका आधे आध चाही, समझा? चल, आज तोर कुल फैसला के देते, हम 1 इंची नहीं ले तोर भाई का कभौन का। चल, आज सारे बांट देते तोर हाँ, हम। चला बांट दे। 1 इंची ना छोड़ा चल, बाबू। चल। हाँ, ला, अब चला बांटा। एक बात हमार बहुत ध्यान से सुन लिहा, मेहरारू चक्कर में साम्राज्य बर्बाद हो जात है। हाँ, हमसे कथा से मतलब बा नाहीं, हमसे अपने खेती बाड़ी से मतलब बा बस। बहुत बंटवारा पे कूदा है, बाबू से पूछे है। तू बड़वार राजा, तू बाबू से पूछे। का करे हम पूछ ले? अच्छा ही बताओ, बंटवारा तो मान लो हो जाए खेतों के, बाबू के घर रही। बाबू के पूरा पैसा तू लेत रहा, तोहरे आलम रही, का करे हमरे आलम रही। बंटवारा पे तू कूदा, तोहरे में रही बाबू। का करे हमरे में रही, पूरा पैसा तू लेत रहा, रही हमरे आलम में। ससुर जाते नहीं ने मेले मेहरारू भाई, भाई समय लड़ो भाई से। हाँ। और तारे मारी डर तो का सारे। मरबे, हमका मरबे तई। और तो नासिन कर डर। अपने छोट भाई, बहुत छोट भाई के मरबे। वो तो, वो नास न कर दी था। हाँ। जब पूरा जोतत बोवत रहा, तब मजा आवत रहा। अब आधा हिस्सा के एक बारी आवे बैठत कर लात है। तोहका हिस्सा नहीं, बाबूजी ठुल्लू दे आज। अबे दे भाई, ठुल्लू। कर, ए, ए, उठ, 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 दुनू मिले, उठ, उठ पहले, उठ। ई का होत रे? के झगड़ा करे दुनू मिले? कुछ ना बाबू, हमारा आधा हिस्सा ना देतन, उनका आधा हिस्सा चाहिए बस। देखत हा बाबू, अबे तू जिंदा है, ससुर बंटवारा चाहत हैं घरे में। हम कुछ ना जानत बाबू, हमका हिस्सा चाहिए बस। आई हो देख, हमको कुछ पता ही था ना, ये सारे बंटवारा करता है। जब तक सारे तहार बाप जिंदा हो ना, तब तक तोहार सारे फूटी कौड़ी मिले, बंटवारा करबा। भाग सारे, चल, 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 सारे। आई इनका देखा सारन के, बाप जिंदा बा, बेटवा बंटवारा खातिर लड़त हन। इन्हन सारन जब तक हम जिंदा ही ना, बंटवारा होए नहीं देबे। आ तीन सांप पाले ही सारन के हम।